जौ भांजी पारे क कोशिश किहो हमरे बियाहे में, कौनो मेर दुब्बक बने क कोशिश किहो, तो काट के टुकड़ा टुकड़ा कइ देब, यक्कहु अंग समसोझ छोड़ब ना, एका बताए देत। और पूरी पटीदारी, पूरा गाँव एका कान खोल के सुन लिहो, हम छोड़ब नाहीं केहू कहिया। जौ कौनो मेर हम्मे सिनाखत लाग, अरे तो बताए देत हम तुरंत डाकू बन जाब। यार, हमहीं थोड़ा कुछ अकेला रहेन, घिसियावन काका रहे, नंगा रहे, वहीं सभे बतुआत रहे, तो हमहू हाँ में हाँ मिला दिहन। तू हम्मे बक्सो यार, बियाह गौन चाहे हुए, चाहे उखड़ पड़े, हमसे कौनो मतलब नाहीं है। अरे थम्हा, थम्हा हो पंपालू, काहे बौरान नाश बनइ? कउ का गरीब मनई कहिया तो धइ का पोहे ते सबेरे सबेरे बौरही गरेर लिहे है तोहरे, का भइ? लइका का तू बीच में न पड़ो। ये 17-18 घर पटीदार मिलके हमार बियाह नाहीं होए देत बाटे। 4 साल से हम प्रयास करित है, जैसे केहू से बातचीत कंप्लीट कइके लइनी आइत है, तैसे भांजी पार देत है। हैं? ई कौनो तरीका हुए? यनका सबके कुछ हम्मे हिस्सा कूरा पावे क है, काहे क हमार बियाह नाहीं होए देते भाई? हैं? यही चक्कर में देख लियो, 17 तारीख से खरमास लागे के बाद पूरी लगन खतम हुअन चली जात है। यह करत करत ठंडिया निकरी जात है पूरी। हम इनके चक्कर में कब तक कोर्रे घूमब? हम ना छोड़ब, चाहे का खत्ती हमें जेल काट लिए के पड़े। अब ई तो बात एकदम में समझ में नाहीं आए हमरे पटीदारन का, ई कवन आदत हुए कि केहू बियाहवै न होए दिए, हैं? जवन जुग जमाना आइ गए है कि काव बतावे। तू चिंता न करो पंपालू, अब चिरौंजी लाल यह मामला में है, देखित है हमहू कैसे तोहार बियाह नाहीं होए पावत है। तू हथियार धइ दो भइया, हरबा हथियार नाहीं उठावे के चाही केहू के ऊपर, तेका संतोख रखो ना, इहौ कुल बतिया पहुँच जाई जब कहूँ, तब एकदम मस्त तोहार बियाहवा न होई। संतोख मारो थोड़ा देर तक, हमें पहले पूरा मामला जान ले दो। का हो बमंडली, जब तोहार बियाहवा नाहीं होए पाए, तो कमने तू चाहत हो गौवा भर रणुआ घूमे, हाँ? काहे लकड़ी लगावत हो तू कहू बियाहे गौने में, हाँ? ई का तरीका होए तोहार? बाय पेलाई काका, हम लकड़ी डंडा कुछ नाहीं लगाएन है भाई, हम अकेला नाहीं रहन हुआँ चौरहवा पर। यहाँ घिसियावन काका रहे, नंगा रहे, मरकाहे रहे, गौवा भर का जतना बुजुर्ग है, सभै रहे, सभै बतुआत रहे, वहीं हमहू हाँ में हाँ मिला दिहन, तब जे हमही के नीबर पाए के धइ के भूले है, बिना मतलब भी नहीं भी नहीं, हमें कौन गर्ज परी है इनका बियाह उसट करावे का? तो कहे के मतलब गौवा भरे के रणुआ इनके पीछे पड़ा है, हाँ? काहे तोहरे सब नाहीं समझे तैयार होते हो? जैसे अगर तोहरे सबके करम में मेहरारू नाहीं लिखी रही, तो एकर का मतलब है तुमने केहू बियाहवे न होए देब? देखो यही चक्कर में सारी ठंडी निकरी चली जात बा, बेचारा इतना दुखी है, मार एकदम परिश्रम किहे डारत बा बियाह हो जाए खातिर, तोहरे सब ओकरे परिश्रम पर बिल्कुल ध्यान दे ही नाहीं तैयार हो। भइया, या कहे, अब की तो हम रोके लेत बाय पंपालू का, लेकिन अगर दोबारा तोहरे सब कौनो मेर में बीच में आइ गयो, तो हम रोकब ना, मारब अलगट्टे चार छह लाठी का, बताइ देत बाय। ना, ना, चिरौंजी काका, तू बीचे से हट जाओ, जान नहीं नीक के मार ले जो हम, या कह जने के मारे सब लाइन पर आइ गई है, हमार बियाह खटाका होइ जाई। तो यार पंपालू एकदम मैं बहुत ठका, जैसे मार पीट देबो, थाना पुलिस होई चला जाबो जेहल, जवन कुछ संभावना बन रही है सब हो जाए चौपट, घूमबो उमिर भर नहीं निहाई। यही से मार पीट वाला रास्ता इख्तियार न करो, जवन काम बात बात कही से हो जात है, मार पीट से बिल्कुल नहीं होत। यह तो चाहत है पटीदरवे तोहार, अब तू का बात समझे नाहीं तैयार हो। संतोख मारो, दिमाग ठंड करो। जब बात का दुइनो कान खोल के ठीक से सुन लियो बमंडली, अगर आज के बाद या नहीं नाहीं केहू बियाह हम तुहें हम देख लिहन कौनो मेर का लकड़ी लगावत, तो का बताए देते इतना मार तुहें मार दियब ना कि बोले लायक नहीं रह जाबो, तू एका जान लियो। बाय काका, हम जाए थे गौवा छोड़ के चला जाब कहूँ देश परदेश, जब इनका बियाह गौन कुल फाइनल हो जाए तब लौट के आए सारे कहिया, हम अब रहबे नहीं करब गाँव में हियाँ। हाँ, यह ठीक परी, तू निकल लियो, टिकट पिकट का पैसा ना हुआ तो का हमसे ले लियो। जब इनका बियाह एकदम दुरुस्त हो जाई, बारात चले फिर तब लौट के गाँव में आए, ना अइबे नहीं किहो का बताई देत बाय। लियो पंपालू भइया, एक जने से तो तुम्हें आज भी फुर्सत मिल गए। आगे से जब तोहरे हियाँ बरदेखुआ आवे के होई, तब एक रोज पहिले हमें जना दिहो तू। गाँव के जतना रणुआ है, जतना यह मेर मनई है, बियाह है भांजी पारे वाले, वन्हा इकट्ठा लइके हम बैठ जाब कहूँ। जब तोहार बातचीत एकदम दुरुस्त हो जाई, मामला एकदम लाइन पर आ जाई, तब हमें बताओ, तब वन्हा हम छोड़ब। तब तोहार काम एकदम सिद्ध हो जाई। तू बिल्कुल हरबा हथियार धइ दियो और संतोख मार के इंतजार करो। ई जाड़ तो पार नाहिन हुए दियब हम लाघन एमहन। काका, हम ऐसा हरबा हथियार नाहीं उठाएन है। मने अपने बियाहे खातिर यक्का मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, धर्मशाला कुछ नाहीं छोड़ेन, जहाँ मत्था न टेक डारेन हुए। भागवत कथा तक मान लिहन, जब बियाह भय तत्काल सुनब, लेकिन इनके सबके चलते हमार यक्का मनोकामना पूर्ण नाहीं होबे आवत बा। तब ऊ भी कई हथियार उठाएन है कि एक आध जने बलि चढ़ाए गई, का पता यपहर देव देवता खुश होइ जाए, बियाह होइ जाए हमार। ना, ना भइया, हरबा हथियार धइ दियो, तोहार मान्यता अब पूर होई। तो बिल्कुल हीलो ना, चिंता न करो, जमहन हम और पेलई काका दुइनो जने चाहे समय दिए के पड़े सारे कहिया अलगट्टे से, बिल्कुल हीलो ना, तोहार काम होई के रही। हाँ काका, कौनो मेर हमरे ऊपर कृपा दृष्टि तोहरे सब कइ दियो, संभाल लेव। खाली गौवा वालन का तू सब जो संभाल लेबो तो हमार काम होइके रही, ओमन कौनो संदेह नाहीं है। हम तोहरे दुनो जने गोड़ धोए धोए पियब जिंदगिया भर, खाली एतना काम जो हमार कइ देबो तो।